आज कोयर ओयर बाल लेई, 15 अगस्त के दिन आवत, चल झंडा संडा फहराई, दोस्तन संगे मजा ले। पकड़त ना है का यार? एक त भाई एक मेहरारू बियाह कइके लियाए, रोज बीमारे रहत है, अकेले बाले के पड़त है। रोज बाला, रोज खियावा, जे उबियाइ गया एकदम। जब देखा तब उनका नौटंकी यही लाग रहत है। पूरा देश में तिरंगा फहरता, और हमहू लियाइ के अपने घरे सजाई, एकदम जजकारा, पूरे गांव के बीचे में सबसे बड़ा झंडा लगाई। लगाई क्या? का तू लगइबू? चला लगावत ही बाला। हला मुड़िए लगाई दे तू, हमहिन बाल दे। कहाँ रहू अब तक? सोवत रहे। सोवत रहे, जा सोवा, लगाई के बाल लेब हम। तू बरबरात रहा, हम कहे चला लगाई देत ही। हम बरबरात ही यही जाब आज झंडा फहरावे। यही के नाते बरबरात है, और कितने नाते? फहरात नाय देखत है। मेहरारू फहरात ही ना, हमसे वो मेहरारू से का मतलब, जब मेहरारू के हमसे मतलब नाय बे, हम करी चाहे मरी। अरे, अरे, पतनरवा कैसे उल्टता है? हमके उठाई दे। पतनरवा जिन उल्टे, जानू, आवे के न जाए के, एक दिना लगावे चली आई, तू उलट देत हईन पतनरवा, पूरा मशीनिया उलट दे तूने। सोई रहू, जा सोवा। दतवई से बाल देता ना, इतना चलावत है। तोहार ढेर चलत, हम सोचत है कुतुर दे तू। जा, हम कुतुरत ही तो। जा, हम कुतुर। अरे मोरी माई। का बात बे, ई बतावा, हम जानत है तू। देवाई दे। हाँ, हम जानत रहे तू बिने काम के ना अइबू। का भय तोहरे, तोहे दवाई देवाई दे। और बाहू ससुरे में त ऐसे मुड़वा तोपे रहा करा, जाना? बड़कू सड़कू सब टहरत रहत हन, बुढ़ऊ आ देखत हऊ नाच चलावत हन और तू यहीं मूड़ खोल चली आऊ हमरे लगे। बड़कू हन, जब छोटकी के देखी आगे पीछे चौड़ियाए लगही त काल बड़कू केतना लजाओ। बड़कू। तू ढेर जानत हू, आगे पीछे चौड़ियात हन, बगले से चला जात हन चुप मार के। बड़ा चुप मार के, खुदे छिनरा हन। जब देखी हम ढेर बोलू जिन, जबान संभाल के बोलू। चला। कहाँ चली? दवाइया न देवउबा का? का भव तोहरे, बतइबू तब त दवाइया देवाई। पेटवा में हमरे बदहजमी भवा। बदहजमी भवा बा? कि बदहजमी भवा बा? उहा ही चलता गैस बन, फिर तोर पल्लू गिर गया। धरे रहते ना ऐसे मुड़वा पे। उ ना रहता त का करी, झटपटाता उ छोला भी दे चलता ना। बदहजमी भवा जो हर छोला खाबू। आवा चला तू। चला, चला, आज तोहे एस दवाई देवाई देब ना, घाई जाबू। बड़कू ना दिखातन, कहा गैसिये छोड़ दी। जवन कहा। छोड़ दे, हम तो कहत ही। न रास्ता भर छोड़बू, 10 जने तकही, बेइज्जती होए। आवा छोड़ भे। चला, छोड़ी बहुत। अरे का हो, बदहजमिया कुल घरे निकाल लेबू का? अरे त चल, दवाई ले चलता हूँ, देखुआरी ना आए। आवा हाली हाली। आई गऊ? ठीक बा। कैसन दवाई ले जाता है, ते संडिल ओंडिल पहिने है? रहा ना, हील्स पहिन ले, हम कहे चलबई थोड़ा ऐसे ऐसे करत की। तो तू ऐसे ऐसे चले चलत हूँ, पर्स ले ले, पर्सौ ले ले बाहू। सैया सुपरस्टार। अच्छा लागता? ढेर गाना जिन गावा, चला वहीं। गिफ्ट मिला रहा। गिफ्ट पाए रहू, नगद बाटे, लेकिन दवाई ले चलता हूँ। मम्मी दे रही। प्रीशा दीदी की मम्मी दे रहीन, तो एके लई चलब जरूरी रहा। चला। चला, और आज लालती हॉस्पिटल में लिया चलब, तोहार एकदम गैसिये ही भगवाए देब हम। चला। डॉक्टर दीपक दुबे बहुत अच्छा देखत है। जाई सिलेंडर ले आई का तब? अरे, ऊ सिलेंडर ना आए। भर ले वही में 12। तोहरे बदहजमी भई बा ना। बदहजमी त भई बा। दवाई देथन बहुत नगद, मछली शहर में उनकर हॉस्पिटल बा। चला तब। लालती हॉस्पिटल। और हेड डॉक्टर हैं डॉक्टर दीपक दुबे। आवा चला। चला। लेकिन हील पहने है। चला, हील पहने है तो। चला, हाली हाली चला। और ई हील उल जौन पहिन के चलता हो डॉक्टरी में ना, अरे बाप रे, अरे सुनबू ढेर जिन मटकर, गौवा देसवा का कहे, इन्हन दवाई ले जाते हैं तबो हील पहिन मटकर जाते हैं। डॉक्टरिया में डॉक्टर साहब का कही? कहीं जवन कहीं, अब सब जाने, आधा सब नगद बा, दुल्हन नई नई, मेरे से सैया सुपरस्टार। डॉक्टर दीपक कही ना कि यार, ई कौन मेहरारू लेके चला आया तू? सैया सुपरस्टार करता। हम ना देखा कैट वॉक करत हई और हमार हील्स और हम ना चल लेत ना। हाँ, ऐसा लगा जैसे हाथी के बच्चा। अपनौ गिरत हऊ, हमहू गिरावत हऊ, तू का फाने हऊ? हमें लागत हमहू भर्ती कर देबू वहीं अस्पताल तू में। नजरियाई दिहे, हम यही बिन गिर गए। हमही तोहे नजरियाइन दे, हाँ। बड़ा तोहरे नजर लागे वाली भई। हील्स पहने है, तोहे बर्दाश्त ही नहीं होता। और तोहरे इतना नजर लागत होतइ ने, पचि गई होतू कहिए। हवा लकड़ी गिरी उठाए चलता चूल्हा खोए। ले चलता हूँ हॉस्पिटल में, देबू का डॉक्टर साहब के? चलब, डॉक्टरवा ना नगद रहे, मारा बेग खोजी, ले लेता। डॉक्टर साहब बहुत अच्छा है, ज्यादा बोला जिन, और चुप मार के उठा और चला। हटा, हम नहीं खाई। नहीं खाऊ, चला। सैया सुपरस्टार मेरे। आवा तनी बढ़िया बा, तोसी डोलात ना है का? आज बहुत तेज चलत है का? तबीयत खराब बनाए जानत है। इना देखत हन हील पहिने है। पता न कैसे बाऊ हमने तोहर गटई बांध देहन। नहीं सुनबू, तोहर पता न कैसे हमरे गटई बांध देहन। कहाँ बाया है? नहीं त हम इतनी पतील के मेहरारू निक के देखे रहे, कहे वाली बात नाहीं। तोहइन पता न कैसे बांध देहन और लइके हम भोगत ही एकदम आज 8 साल से। इतना स्लिम त हई। देखत हई बहुत स्लिम हऊ, हील वाली पहिन ले, वैसन लागत हऊ जैसे ऊँट। तोहसे बराबर हइया। कितना बराबर हऊ, देखात है। हमरे करम फूटा रहा जवन तोहरे से मेहरारू पाए। अरे यार, भागा, भागा, बारिश। चला, अब डोल जावा। सहिते ही नाहीं रही तोहें दवाई लेके, जानो। एक त पानी बरसै लाग, ऊपर से तोहूँ यही में दवाई दवाई करे हऊ, रास्ता भर भीज जाए। सैंडलिया पहिने की वजह से होई का? इहो होइ सकत, भगवान गुस्साइ गे होय, बरसै लाग होय। नाय दवाइये देवाया, हमें बर्दाश्त होई, लेकिन छोलवा नाय देवाया। ये नाय बर्दाश्त होत ना, छोलवा नाय पाऊ। एक काम करा भाई, हम बाजारे जात, तोहूँ छोलवा ले आई, बर्दाश्त होइ जाए तोहें। लेकिन हमार पर्सिया टांगे जाबा? हाँ, लेहे जाबे, कौनो के दई दे। बताया, हमरे मेहरारू क हवई, सब जानई। चला ठीक बा, बताई देबे, गिफ्ट पाए हैं ना, हमरे मेहरारू का है। हाँ, अब ये ऐसे ले काने में टांगे जाया। अब इतना अब ऐसे बेइज्जती। उल्टा ना, ऐसे कह जाया, ऐसे, ऐसे। जाइए दिखाए। हाँ। चला ठीक बा। ना? हाँ। अब वहाँ जाब तो है ने, एक दवाई ले आई डॉक्टर साहब से बताई के। हाँ, बदहजमी भवा। बदहजमी भव ना, इनो उनो पी लेबू, ठिकाई जाए के जा। इनो के नाम सुने हो ना, जौन हाउ ठंडवा के नाई नाव बजात है, उहाए वाला। निक लागत है। निक लागत ना? तू तो ओके वैसे चाटत हुआ तो अब धई के। बहुत खराब आदमी है यार, तोहे का बताई।